हेलो, हाँ, का कहत बाटे हो? मने काव कहित बाटे, तुहें नाहीं बिलगात बाटे काव कहित है? ठंडी के छुट्टी भये कै महीना होइगा, 2 महीना होइगा ठंडी के छुट्टी भये, अबहीं नाहीं आवत बाटिउ, और ऊपर से कहत बाटी, काव कहत बाटिउ? अरे हमहू जानित बाटे 2 महीना होइगा, तो अब अम्मा से नहीं कह दियबे कि हे अम्मा, अब 2 महीना बीत गा बाटे, 2 महीना का छुट्टी भवा रहा, अब हम जाइत बाटे अपने कॉलेज, और का कहि ना दियबे, बिचवा में यहाँ चली जाइती, तो अम्मा का शक ना हो जात कि बिटिया हमार कह रही 2 महीना का छुट्टी बाटे, और कैसे बिचवा में जात ही? हम कुछु नाहीं जानित बाटे, तुहें काल आवे के तो आवे के बाटे बस। ओहो जान, काहे परेशान हो, काल हम आइत है ना। अब हाँ, एक बात और, तुहें पता है कि हाँ, हम फीस ऊस नाहीं दे पाइत है, तो फीसियो भरे के बाटे, कम से कम 20,000 रुपया के व्यवस्था कर लिहो। अपने भैया भौजी अम्मा से सबसे कह दियो कि हाँ, हमार फीस भरे के है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बाटे, हम सबसे कह दियबे, और कह दियबे कि अम्मा हो, भैया हो, भौजी हो, हमार फीस भरे के बाटे, और व्यवस्था कर दियो, तो भैया भौजी अम्मा कहूँ ना कहूँ से व्यवस्था करबे करिहैं। हाँ, हाँ, ठीक बाटे, भुलाइब ना कि हाँ भुलाई जाई, फिर आ जाबो हमरे लगे तब बहाना मारे लगबो, कहबो कि भुलाई गया, यस भा वस भा, भुलाइब ना, बताए दीत बाटे। ई बच्ची ऐसी भूसवा उसवा में बैठ के का करत बाटी? ई भूसा रखा रहा भैंसिन के तरे छोड़े खाती, और ई पाई बैठ के कैसे बतवात बाटी ही उसियरिया में? यहाँ जाई देखी तो तनी भर पिछवा खड़ी होई के सुनी का बतवात ही बच्ची, और कैसे बतवात ही। अच्छा ठीक बाटे, अब रखित बाटे, हमार भौजी ओजी खेते गई ना, संझा होइगा, भैंस वैंस बांधे के बाटे, भौजी ओजी भैंस वैंस बांधे आवत हइहें, घर के काम काज करे का, नहीं जो कहूँ जान पइहैं तो बावन सवाल पूछिहैं, कहिहैं कि कैसे बतवात रही, के रहा, ई ऊ, हियन टियन, दुनिया भर के दिमाग खराब हो जाई। अच्छा ठीक है जानू, ठीक है, रखो फोनवा, I love you, I love you. हाँ, हाँ, ठीक बाटे, रखित है, बाय बाय। कैसे बच्ची बतवात ही, कुछ समझ में नाहीं आवत बाटे, कैसे बतवात ही। हम्मे तो लागत बाटे कौनो लड़का से बतवात बाटे, इनके दिल में कुछ जरूर दाल में काला बाटे, है नाहीं ताव। नाही, नाही, फोन जब तू I love you बिना बोले फोन रख दियो ना, तो हम रखम ना, हरदम, हरदम हम फोन करबै। चाहे तोहार भौजी जान जाए, चाहे तोहार अम्मा जान जाए, हम ना जानित है। जब तुसे प्यार करित बाटे, तो काहे हम डेराई कि तो हम्मे बोलाओ? तू मानत नाई हो हाली, हैं? अच्छा बोलित है, I love you जान, I love you to. अरे बाप रे बाप, ई हमार ननद रानी का करत बाटी? और के का ऐसे के जानी का चपर चपर करत बाटी? आ लुबू, आ लुबू करत बाटी, आ लबलू, लबलू ई का होत बाटे? अरे दादा रे दादा, लबलू का होत है? अच्छा, अच्छा, हमार भौजी पढ़े लिखे बाटी और हमरे भैया का लब्बू लब्बू बोलत ही। हमें लागत है का बच्ची केहू का पटाए वटाए ही का? हमें लागत बाटे कि हुए वाले हमरे नंदोई का पटाए ही, लब्बू लब्बू बोलत ही। अच्छा जान, ठीक है, अब तो रखो, बाय बाय, टाटा, सी you, bye. का? अरे काल 4 बजे मिलबै। हाँ, हाँ, वहीं, वहीं, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, रखित है। अरे दादा रे दादा, हम तो कही खाली बतिये चीत करत बाटी, लेकिन ई तो मेल मिलापा तक के बात पहुँच गा है। मिलतऊ बाटी रे मोरी मैया, ई जुग जमाना देखो। लागत बाटे कि हमरे पिंकी के पापा से बतवही के परी। चलो फोन बतवाई भैन, अब जाइत बाटे घरे, आराम से वो ले जाबे। कह देबे हमार बुखार चढ़ा बाटे बहुत कस के, हमार एग्जाम आवे वाला बाटे, और जाइत है आराम से नी भौजी कह देब चाय बनाई के देही, आराम से पीबे। उनसे हम जौलिक बतवाइत नाय है, तब से हमरे जियरा में यहाँ ठंडक नाय परत है। उनके बोलिया हमें बहुत मीठ लागत है। जब कहिए तू ना बोलबो I love you, तो हमरे बहुत हंसी लागत है, बहुत गुस्सा लागत है। काल हमें जाए के बाटे हॉस्टल में पढ़े, हमार भौजी, भैया, अम्मा सब आए जाए, आज ही रात का तैयारी कैली और सुबेरे हम निकल लेबे। हमार जान हुआ हमार इंतजार करत हइहें, 2 महीना होई गवा, 2 महीना से नहीं वे बेचैन है हमसे मिले गई रे। चली देखी तो हमार भौजी ओजी आई हुए, भैया भैया तो बताई दी कि हाँ हमें 20,000 के व्यवस्था कर दी, काल हमें जाए के बाटे हॉस्टल। देखत ही बहिनी, हमार आदमी मेहनत मजदूरी कई के पढ़ावत लिखावत बाटे, हाँ, नहीं। और ऊपर से नी हमार ननद रानी हमें सबका उल्लू बनावत ही, उल्लू। अरे दादा रे दादा, अतना कर्जा लेके हमें ई कहत बाटे कि हमार बहिनिया पढ़ ली तो हमार सबके नाम रोशन होई। दादा ये पढ़े जाती कि गढ़े जात बाटी, भतार गई निकसी जाती। और भैया इनके कहत बाटे कि यस नाई वस, हमार बहिन पढ़त ही, हमार बहिन ई करत ही, हमार बहिन ऊ करत ही। दादा रे दादा, लवंडन से बतवात बाटी, कैसे ये बनी है? भैया इनके कहत, "अरे हमार बहिन इंस्पेक्टर बनी, इंस्पेक्टर।" ये इंस्पेक्टर बनत बाटी। लवंडन से बात करत ही दिन के दिन, त पढ़ाई में कहाँ से मन लागी? अब जात बाटी, कहती 20,000 रुपया के व्यवस्था कर दिए भैया। भैया ये जनते नहीं है कि हाँ यारे से मिले खरती जात ही। जाइत बाटे पिंकी के पापा से सब बात बताइत बाटे। अगर पिंकी के पापा से न बतइबे दादा, तो हमरे मर्दा के रुपया कुल खर्च हो जाई, और ये दूसर भतार पटाए है, ये ही ले फुर्र हो जाई, तहाँ पढ़ाई के पढ़ाई बेकार हो जाई, रुपया के रुपया बेकार हो जाई। रे दादा, रे दादा, जाई दियर होत बाटे, कहूँ हमरे पिंकी के पापा चला ना जाए, फुर्र से जाई, फुर्र से बताई। अरे मोरी मैया रे, ऐसन ननद बाटी, ऐसन ननद का त बहिनी दिन दिहाड़े गटई पहिया गणासा लइके जुटे छक्क से उड़ाई दिए। अब हे बहिनी, ई वीडियोवा पारिवारिक वीडियो है भैया बहिनी लोग, और आप लोग वीडियो में बने रहे, स्किप बिल्कुल भी मत करो, और ज्यादा से ज्यादा शेयर करो हमरे इस वीडियो का यहाँ, और लाइक करे बिल्कुल मत भूले भैया बहिनी लोग। ई पारिवारिक कहानी है, हर एक आज के जमाना में तो हर एक घर में ई होते बाटे। तो भैया बहिनी लोग, पूरी कहानी देखे खातिर हमरे चैनल पर बने रहो, वीडियो स्किप बिल्कुल भी मत करो, और लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो। चलित बाटे अपने सासू अम्मा से अपने ननद के कारनामा बताइत बाटे। भैया बहिनी लोग, जरूर आप लोग फुल वीडियो देखियो। हे अम्मा, हमें तो अबसी लागत बाटे दिल्ली जाए के परी कमाए। सब्जी में यहाँ अबसी घाटे घाटा लाग गा। अतना गोभी बैठाए रहेन, लेकिन गोभी इतना सस्ता आई गवा कि कौनो नफा नाई मिला, भर्तियो भर नाई लौटा बाटे। ऊपर से नी सरसों बोए रहेन, सरसों पूरा बानर नोच के बहाई दिहिन। का करी हम, खेते बारी से कौनो काम होत नाई बाटे। कबो कबो महंगाई रहत है तो सब्जी में कुछ नफा मिल जात है, और अबसी तो हमरे सबके नफा के बजाय घाटे हुए हुए चला जात है। का करी भैया, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। हमहू सोचत रहेन कि कौनो मेर खेतिया बारिया से नी पैसा होई जात त ठीक रहा। दुई पर्ची गन्ना निकसा है, दुई पर्ची गन्ना में का होई? तोरे बहिन के फीस जमा करे के बाटे। बिटिया का 2 महीना का छुट्टी रहा, लगभग 2 महीना होइगा। ज्यादा तो बच्ची के पढ़ाई में रुपया लागत है। घर के हल्दी मिर्चा नून तेल तो भैंसिन के दूधिन से चल जात है। उहै तो कहित बाटे अम्मा, घर के खर्चा, दर दवाई, मोटकी तर तबियत नाई ठीक रहत बाटे, और छोटकी वैसे ही, और तहरो तर तबियत नाई ठीक रहत है, ऊपर से बहिन के पढ़ाई के खर्चा, खेती बाड़ी के बोआई जोताई के खर्चा, यह लंग गन्ना के बोआई करे के बाटे, फिर धान बैठावे के आई जाई, तमाम रुपया लागत बाटे, जहाँ देखो तहाँ रुपया रुपया। वही तो कहित है दिल्ली चला जाई, 6 महीना कमाई, कुछ रुपया पैसा हो जाई, तब वह लंग आषाढ़ भरे में आई, तब धान वान लगावा जाई। चलो भैया, भैया आई गए, अम्मा आई गई खेते से, दोनों जने मिल गए मौके पर। और लो, कह दी कि काल हमें जाए के बाटे, तैयारी करे खाए। बता दी अपने भैया से कि भैया हो, 2 महीना का छुट्टी लेके आए ना, खत्म होइगा, अब हमें आगे जाए दियो पढ़ाई करे के, हमें तैयारी करे के और हमारी एग्जाम आवत है। अम्मा, ए भैया। का हो बिटिया, का कहा थियो? हे अम्मा, हमें 2 महीना होइगा बाटे आए, आओ हमरे हॉस्टल का छुट्टी भी खत्म होइगा बाटे। अब अम्मा फीस फास जमा करे के है, तो उहे कहत रहेन। अब हमरे सर जी फोन करे रहे, कहा रे काल टेस्ट बाटे, तुम जल्दी से हो सके तो जल्दी से आ जाओ सरिता। तो हम कहेन ठीक है सर जी, मैं तो आ जाऊंगी, पहले मैं अपनी मम्मी और भैया से तो पूछ लूं। ए बहिन, तब कौन दिक्कत बाटे? पढ़ाई के मामला में तो बिल्कुल तुम्हें घरे नाई रुके के बाटे। फटाक से जाओ, हुआं पेपर छूटे के ना चाहिए। तार भैया कितना मेहनत से पढ़ावत लिखावत बाटे। हाँ, भैया भौजी के सपना है कि बहिन इंस्पेक्टर बने, इंस्पेक्टर। तो ए बच्ची, तुम्हें बिहाने जाए के बाटे ना, तुम्हें ले चलबे हम इलाहाबाद छोड़िए अइबे। इलाहाबाद जाए में यहाँ कतरा घंटा लागत बाटे, अपने ऐसी से 6-7 घंटा लागत है, ले चलब हम छोड़ आइब। अरे भैया, का परेशान हुआ त बाटे हो? काम धंधा छोड़ के जाबो, परेशान होबो, कौनो जरूरत नाई है परेशान हुए कहिया, हम अकेले चली जाबे। आज के जमाना में यहाँ लेडीज केहू से डरात नाई बाटी, सरकार इतना व्यवस्था कई दिहिसी। बताओ ले हाल, 2 महीना हमरे बिटिया के हियाँ रहत होई गए, अब ऐसे बीत गए, लागत है कि अभी 10 दिन नाई भवा बाटे हमरे बिटिया का आए। हाँ, ए बिटिया, तो तुम्हें पढ़ाई के पर जात बाटे सवाल, नहीं तो हम तुम्हें पठाई त ना, घर के अपन काम काज सीखती, चूल्हा चौका सीखती, कल के दाई बियाह करे लायक हो जाबो तो के कुल सिखाई? हमें तो ये चिंता खाए जात बाटे। सास ससुर पहले खाने पानी देखत बाटे, ना कि तहार गुण सहूल देखिए। पहले खाना पानी अगर उनके लिए अच्छा बना है तब तो ठीक बाटे, और नहीं तो पुन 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 लगाए रही हैं। ए बिटिया, कपड़ा लत्ता सब धइ लियो, का छोड़े ना। अब ऐसे गर्मी हुए लाग बाटे, स्वेटर हो सकी तो दुई तीन स्वेटर हियाँ धइ दियो, और एक दो स्वेटर लिहा जायो पहिर के, समझियो? हे भैया, एक दिक्कत परेशानी और है। कौन दिक्कत परेशानी बहिनी, बताओ कौन दिक्कत परेशानी है? हाँ बिटिया, बताओ कौन दिक्कत बाटे बच्ची? हे अम्मा, हमें काल 20,000 रुपया चाही, काहे कि सर जी कहिन ना कि फीस भी जमा करे के बाटे, तो फीस खातिर 20,000 चाही। ए बहिनी, 20,000 रुपया ठीक है बहिनी, अच्छा हम सुबेरे तक के कहूँ ना कहूँ से व्यवस्था कइके तोहे हम 20,000 रुपया ही दियबै और जायो तू लइके। तू टेंशन ना लियो, तू खाली पढ़ाई पर ध्यान दियो, पढ़ाई पर यहाँ, ठीक है बच्ची? पिंकी का मम्मी, ओ पिंकी का अम्मा। हाँ, का कहा था जी, बताओ ई। अरे पिंकी का मम्मी, हम ई कहा रहेन कि बच्ची काल चली जइहैं पढ़ाई करे, जात बाटी हुआँ अपने हॉस्टल, तो बिट्टी का फीस भरे के रहा बच्ची का, उहे खती बलाए ना तुहे। बहिनी का 20,000 रुपया चाही, तो तोहरे जौन झुमकिया मिला रहा तोहरे नैहरवा से नी, अरे मुड़नवा कराई तोहर भैया दीन ना, तोहरे भतीजो के मुड़नवा भई रहा, तो झुमकिया लाओ बेच दी, और 20,000 रुपया बच्ची का दई दी, तो फिर हम तुहे कमाब वमाब तो बनवाई दियबै। देखत ही बहिनी, हमार मरद अपने बहिन खरती केतना चिंता फिकर करत बाटे, सोचत है कि हमार बहिन पढ़त बाटी। अरे इनके बहिन पढ़त नाई ही, गढ़त ही गढ़त बाटी। आय, मजाल है कि हाँ, अपने भाई के गटई पहिया छुरी धरत ही, छुरी। देखत हो कैसे उल्लू बनावत ही। अब नैहरे का हम चीज पाइन है अपने भतीजे के मुड़ने का चीन, नियग चार। अब चली बेच के इन्हें इहो दे दी, चले आशिक के साथ आराम से गुलछर्रे उड़ावे रुपया खर्च कई के। अब यहीं पर गई बूढ़ा ये खड़ी बाटी, कैसे हम अपने पिंकी के पापा से बताई कि अतने पानी में यहाँ तहार बहिन ही। ए दुलहिन बेटा, हमार सही जाई भौजी, हमें दइ दिया रुपया, दइ दिया भौजी, हमार पढ़ाई ना खराब करो, हमरे जिंदगी से बढ़ के हमार पढ़ाई है भौजी, हे भौजी। जब से हमार नैहरे वाले उ झुमकी दिहिन बाटे, तब से तीन चार चक्कर होइगा। कौनो दुख मुसीबत परी, परेशानी दिक्कत आई, तैसे कहिए कि झुमकिया दइ दियो, और लाओ बेच के ले आई, फिर तुम्हें बनवाई दियबै। लागत बाटे कि अब से हमार झुमकी चलई जाई, ई बदमाश ननद के आशिकी के चक्कर में यहाँ। ए बच्ची, तू रोवो ना, तू टेंशन ना लियो बच्ची, हम तोहरे पढ़ाई के रे ओमन कौनो दिक्कत ना आवे दियब। अरे यस झुमकी अपने ननद पर हम 10 ठो कुर्बान कई दी। जा तू अंदर, थोड़े हम भैया से तोहरे और तोहरे अम्मा से बात करे के बाटे। ठीक है भौजी, जाइत है। कैसन बात पिंकिया के मम्मी, कैसन बात कहा थी करे का? लाओ दे दियो झुमकिया, और अम्मा हमहू चला जाई बाजार, जाई बाजार से सोनरे खिया बेच के और ले आई पैसवा, 20,000 दे दी। और जब सोनार गिरो पहिया धैले हैं तो और बढ़िया बात बाटे, पैसा होई तो जब तहार झुमकिया छड़ाई लेबै। ए पिंकी के पापा, हम झुमकी नाई, हार, नथुनी जौन हमार सब मिला बाटे हमरे नैहरे के, हम सब दई दी, लेकिन एक बात बाटे, तोहरे बहिन के ना पढ़ाई मन में नाई लागत है, पढ़ाई नाई करत बाटी में पढ़ाई, समझो? देखा तो भैया, देखा तो बाटे, अरे हमार बिटिया तो इनके आँखी में गड़ते बाटी, हाँ? कैसे कहत बाटी झुमकिया ना देख पारे, हाँ? यही से कहत बाटी। ए पिंकी के पापा, ऐसा कौनो बात नाई बाटे। बच्ची खातिर तो हम एक झुमकी नाई, 10 झुमकी कुर्बान कर सकित बाटे, लेकिन बच्ची के पढ़ाई मन में नाई लागत है कि हाँ पढ़ाई में मन लागे। अरे वही तो खाली एक लौंडा से बतवात रही। आज आवत रही गेन कंडौरो में लकड़ी धरे, और वही भूसा के ऊपर बैठी बतवात रही, और पता नहीं का का अनाप शनाप शब्द बोलत रही। हम कहेन जाई अपने पिंकी के पापा से बताई, और आज कहत रही 4 बजे मिलबै। जब उनका मन लागत बाटे लौंडा से बतवाए में यहाँ, तो पढ़ाई में मन लागी उनका? हे झगरू का बिटिया, झगरू का बिटिया हो, जैसे तहार बाप नाई पढ़ाई लिखाई पाई, तू अनपढ़ गंवार रह गयू, वैसे सोचत बाटे कि हमरो बिटिया ना पढ़े, समझियो? अरे इज्जतिया उतार देबै इज्जतिया, जब हमरे बिटिया कुछ कही तो। हाँ, मने हमार बिटिया लवंडा से बतवात ही, ऐसा अनाप शनाप बोलत बाटियो, हैं? हमरे बिटिया के इज्जतिया जाए तो तहार पहले इज्जतिया जाए, समझियो? ये सबे कही कि हाँ, इनके फलानी के नंदिया रही, फलानी के ये रही, फलानी के वही रही। हमरे बिटिया के तू बदनाम करत ही, बदनाम। दादा हमार बिटिया, अतना दिन होइगा केहू नाई कहा, ये कि नहीं देखे वाली रही, पढ़े में नंबर 1, डांस करे में नंबर 1, अतना खूबसूरत हमार बिटिया ही है, ऊपर से हमरे बिटिया के ऊपर लाछन लगावत ही, लाछन। हरामजादा नहीं कहे, आय, बौरान बाटियो, अब एक शब्द हम अपने बहन के बारे में नाई सुन सकित बाटे, आय, ज्यादा अपने मन के करियो ना, तो उन्हें झगरू खिया पठाई दियब, जाबो जिंदगी भर उन्हें झगरू खिया अपन ही बितैबो जिंदगी, समझो कि नहीं? हाँ, हाँ, आज तो हमार बतिया बेकार लागत है ना। काल के दाई जब ढीढ़ा फुलाए के अइहे तब पता चली, तब कहाँ तोहरे सब जने आपन मुँह छुपाइबो। तब काल के दाई मुड़े फाड़ धइ के रोइबो, तब ये कहबो कि हाँ, हमार पतोहिया सही कहत रही। आज मेहररुआ के बतिया बहुत बेकार लागत है ना। काल के दाई ना मेहररुआ के बतिया मिठान तब कहो, इन्हीं तहार बहिनी ना नकुना कटाई दीन तहार, तो कहो कि हाँ, कौनो कहत रही। अगर ये नकुना ना कटाई दीन ना, तो हम झगरू बिटिया ना, ई बताए दीत बाटे, वही दिन तहार सबके हम खबर लियब। झुमकी का, हम आपन पूरा धन बेच दियबै उनके पढ़ाई खातिर, लेकिन एक ना एक दिन ना तहार जरूर सर नीचा कइके जइहैं। अगले दिन। अम्मा, पाए लागी। खुश रहा बिटिया, खुश रहा, खूब मन लगाए पढ़ो बिटिया। अपने अम्मा, बप्पा, भाई, भौजाई के सबके नाव रोशन करे। जे आज तुम्हें थू थू करत है, काल के दाई तहार तारीफ करे, तारीफ। ए बिटिया, हमार सबके नाव रोशन करी बिटिया, नाव रोशन। हाँ अम्मा, पढ़ लिख के अपने भैया, अपने अम्मा, अपने बाबूजी के, अपने भौजी के, सबके नाव रोशन करबै। नाव काहे ना रोशन करबै? पढ़े खातिर तो नाव रोशन, पढ़ाई करित बाटे नाव रोशन करे खातिर। हे बहिन, हलो 20,000 रुपया बाटे, ठीक है, पहुँच के तुरंत आपन फीस जमा कर दिहो, कौनो दिक्कत ना आवे पढ़ाई में यहाँ। ठीक है बच्ची, और फिर काम लागी पैसा का, तो फिर फोन करके बतायू। अगले महीना में फिर हम कौनो न कौनो व्यवस्था करके जरूर भेजबाए। ठीक है भैया, ठीक बाटे। ए बच्ची, मन लगाए के पढ़ाई किहू, ठीक बाटे। कैसे तरीका से नी हम कितने मजबूरी, कितने परेशानी से नी घर के चीज गहना सब बेच के हम तुम्हें पढ़ाइत बाटे, समझियो? और सिर्फ पढ़ाई में मन लगायो, ठीक बाटे, हम कौनो बरहन न सुनी। ए बहिनी, तोहरे पढ़ाई के चक्कर से ना बहुत कर्जा काम होई गहन बाटे, जेकर मुँह नाई देखे के तेकरे आगे हाथ जोड़े के पड़त बाटे, चार पैसा मांगे खरती। अरे जे पैसा वाला बाटे ते चार बतियो बोलत है, चार गरियो दियत है, तेहू के सुने के पड़त है बहिन। तो ऐसन काम किहू बच्ची कि हमार सबके हमेशा सर ऊंचा रहे, सर शर्म से नी झुकाई ना, गर्व से ऊंचा रहे, ऊंचा। हाँ, हाँ भैया, हम खूब मन लगाए के पढ़ाई करबै, और जेकर कर्जा काम लिहा बाटे, सबके हमरे पढ़ाई के बाद हमार नौकरी लाग जाई, सबके कर्जा काम पट्टे कई दिया जाई। और हम अपने भौजी के झुमकी, हमार भौजी हमें खरती आपन झुमकी दई दिहिन, मंगलसूत्र दई दिहिन गटई में के, तब की फीस भरे खरती पायल बेच दिहो रहा। हम अपने भौजी के सारा चीज गहना हम अपने भौजी के वापस कई दियबै। हाँ, हाँ बहिनी, हमहू इहे चाहित बाटे कि जितना कर्जा काम और जितना चीज गहना बेचा गया है, सब जेकर जेकर बेचा गया है, तेकर तेकर वापस कई दिया जाए, ताकि काल के दाई केहू बोली ताना ना मारे तोहरे घरे ससुरारी जाए के बाद में। हाँ। भैया, अब चली तो बाटे, बहुत देर हुआ था, नहीं बसा का वही वाला टाइम है, बसा छूट जाई। अच्छा अम्मा, चली तो बाटे, आपन ध्यान रखियो और झगड़ा लड़ाई भौजी से ना करियो, ठीक है? और खेते ओते अकेले ना जायो, भौजी चाहिए तब जायो। भौजी चली तो बाटे, नमस्ते भौजी। गलती से। अच्छा ए मलकिन, जाइत बाटे हम देखित है, बानर वानर तो ना आए बाटे, नहीं गन्ना उन्ना काट डाले, और अबे आइत है खेते से। हाँ, हाँ, पिंकी के पापा जाओ देखि आओ, खेते खरियाने तो जाही के चाही। दुलहिन जाओ, ई घमवा बाटे ले आओ तो, ई खटिया पे यहाँ चार कवर बैठ के खाई ली, तब कौनो काम करबे बादी में यहाँ। अच्छा, अम्मा लाइत बाटे। ए पिंकी के मम्मी, लाओ, आओ, वही महके पैरा निकालो और ले चली भैंसिन खातिर बाल दी, चारा काट दी, और तब जाई देखी हम दुधवा जौन बिकान हा भैंसियन के, जाई देखी डेरिया वाला पैसवा दियत है कि नाई। कहत ही आज घर में कुछू नाई बाटे, साग सब्जी, दलियो नाई है, तेलवो नाई है, साबुन सरफ नाई है। हाँ, चाय पत्तियो नाई है पिंकी के पापा, चीनियो नाई बाटे। जानत बाटे कि चाय न पियो तो होली के मूड नाई फ्रेश होत बाटे। जाओ देखो, पैसा मिली तो चाहे दाल वाल ना लायो, चीनी चाय पत्ती जरूर ले आयो, ठीक है? हाँ, हाँ, मलकिन, पैसा मिली तो लइबे, काहे ना। अब भाई घर में खर्चा लाग रहत है तो पैसा कहाँ रहत बाटे? केकै फोन हुआ पिंकी के मम्मी, केकै फोन हुआ है? अरे, ई बच्ची के नंबर हुआ है। हेलो, तू ही बोलो बच्ची से नी। बोलती हूँ नाई है। अब तू ही ले बोलो, का हम बोली? Hello, hello. भैया नमस्ते। भाभी कहाँ गई? भाभी के फोनवा तू लिया आओ। अरे भैया, तोहार फोनवा कहाँ है? अरे बहिनी, हमार फोनवा वही चरवा काटत रहे, मशीनी लगा लागत है, भुलाई गेन बाटे। हमरे वाले मिलाए रही का? हाँ भैया, मिलाए रहे, तब तू उठैबे नाई किया, तब के ला भौजी लगा फोनवा करी, के जानी भौजी अपन मोबाइलिया लिहा हुआ है। हाँ बहिनी, पढ़ाई लिखाई कैसे चलत है? हे भैया, पढ़ाई लिखाई तो सब ठीक चलत बाटे, लेकिन ए भैया, 70,000 रुपया के हमें जरूरत बाटे। अबे हमार आखिरी पढ़ाई है भैया, अगर ना जमा करबो भैया तो हमार पढ़ाई बर्बाद होइ जाई। हे भैया, अगर फीस ना जमा भा ना तो एग्जाम में बैठे ना दे। 25 फरवरी से हमार एग्जाम बाटे भैया, तो भैया कौनो ना कौनो व्यवस्था करो भैया। अच्छा, अच्छा, 70,000 रुपया होइ गए। अच्छा। हाँ भैया, अब हमें आए 6 महीना होइ गए तो 70,000 रुपया तो होइ जाई। और लास्ट बाटे ना, तो सब बचा कुचा जितना रहा सब जमा करे के बाटे इकट्ठा है। अच्छा बहिनी, ठीक बाटे, हम कुछ ना कुछ करी तो बाटे, ठीक है? अच्छा भैया, रखी थे, नमस्ते। का करी मलकिन, एक टेंशन ना एक टेंशन लागे रहत बाटे। घर में कौनो चीज खाए पिए के नाई है। पहले सरिता के फोन आइगा बाटे, कहत बाटे कि हमें 70,000 रुपया चाही, का करी हम, कैसे व्यवस्था करी? 6 महीना पहले कौनो मेर 20,000 के व्यवस्था करे ना, अब 70,000 के कहाँ से व्यवस्था करी? कहत बाटे कि हमार फरवरी में ही एग्जाम बाटे, अगर पैसा ना जमा होई तो हमार साल भर के पढ़ाई खराब होइ जाई। का करी हम, हमरे तो कुछ समझ में ना आवत है। का करी पिंकी के पापा, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे। अरे हमरे नैहरे के चीज गहना रहा, वो सब बच्ची के पढ़ाई में बेच बेच के लगाई दिया गए। कहाँ से नी कैसे व्यवस्था करा जाए? अब हमरे पास सिर्फ एक चारा रहिगा, 2 बीघा खेती बाटे, यही 2 बीघा खेतिया हम तो कहित बाटे गिरव रख दी। अब वही से 70,000 रुपया ले ली, काहे कि अगर हमार बहिनिया के नौकरी लाग गए तो खेतवा छूट जाई, चीजो गहना बन जाई। अगर हमरे बहिन के 70,000 रुपया के चलती पूरा जीवन बर्बाद होइ जाई। जब 2 बीघा खेतवा बाटे गिरव रख दिया बाप, तब मने एक बात बताओ, कैसे हमार लड़के बच्चे जीहैं? अभी हमार 2.5-3 साल के बिटिया ही, सासू अम्मा ही, और सरिता के बियाह करे के हियाँ, हमरे दुई परानी बाटेन, और देवर हुआँ परा बाटे शहर परदेस, उनसे कौनो मतलबे नाई है घर से, हैं? बताओ कैसे खर्चा चली घर के, कौन मेर जिया खावा जाई? अरे कौनो जरूरी है बहिनी के हियाँ इतना लंबा चौड़ा पढ़ाई करावे के हियाँ? नहीं बताओ पिंकी मम्मी, हम का करी? का बताई अब, हम कहबे तो कहबो कि कहा थी, तब अब रख दे 2 बीघा खेती, अब का करी, कौनो मेर मेहनत मजदूरी करा दे दूसरे खेते में यहाँ, और का करी? अच्छा, जाइत बाटे हम प्रधान काका खिया, प्रधान काका ये दे सकत बाटे, अब नाई जेबा रहीस भाई बाटे, रहीस भाई दे सकत हैं, इन्हीं दुई जन के खिया जाइत है। जा दुई चार पूरा ई में से खरिया में से खींच लियो, और जाओ बाल पाए तो बाले, नहीं अब हम आइत है तब बालित है। अच्छा ठीक बाटे, जाओ। कौनो सब्जी नाई बाटे, का बनाई डारी हम? ये रोटी बनाई धरे दीत बाटे। अइहे तो खेते में से धनिया के पाती वाती खोट लाइत। तब बहिनी अब का करी, गिरव खेत धइ देहे तो धनिया लहसुन के पाती ना मिली। अरे जे रुपया लीन है ते थोड़ी फिर खोटे खाई दी। का बनावत है पिंकी का अम्मा? अच्छा पहले हमें ई बताओ, जौने कमवा से गए रहा तौन कमवा भवा कि नाई? हाँ, हाँ, होइगा, रहीस भाई के उ कमवा होइगा बाटे। ई 80,000 रुपया में यहाँ ही आपन ही खेत गिरव रखा गा बाटे, और 70,000 रुपया दे दिहन बच्ची के अकाउंट में यहाँ, और 10,000 रुपया दे दिहन है घर के खिरची मिर्ची खाती, साग सब्जी खाती। तो अच्छा का बनाई बाटे, लाओ खाई ली, तब जाई हम साग सब्जी और दाल दलहन ले आई, चीनी चाय पत्ती ले आई, और बिटिया के बुखार चढ़ा रहा दवाई ले आई। हे पिंकी के पापा, हमार अखिया फरकत बाटे, हमें लागत बाटे ना कौनो अनहोनी हुए वाला बाटे अपने घर में, कौनो दिक्कत परेशानी जरूर आई। देखो खेतियो गिरव धई गवा, चीजो गहना बिकाई गवा बच्ची के पढ़ाई में, कहूँ बच्ची के नौकरी चाकरी ना लागी तो हमरे सब जने कहूँ न रह जाबे, ना घर के रह जाबे ना घाट के रह जाबे। काहे तोहरे दिमकिया में उल्टा सीधा शब्द चला करत बाटे, हाँ? काहे तू इतना परेशान होत बाटियो? काहे इतना घबरान बाटियो? घबराओ ना, हमरे बहिन का जरूर नौकरी लागी, हाँ? इतना हमें विश्वास बाटे। अम्मा खाइन कि नाई खाइन? अबही कहाँ अम्मा खाइन बाटे? अम्मा, ओ अम्मा! अच्छा तू चिल्लाओ ना, हम जाइत बाटे अम्मा का बलाए लेके आइत है। देखत बाटी बहिनी, बहिन के पढ़ाई खरती हमार घर दुआर बचा है सिर्फ, और खेत खरिहान चीज गहना सब नीलाम होइगा। हमें तो पूरा शक बाटे कि कहूँ अपने भाई भौजाई के इज्जत माटी में न मिलाइ दिए हमार ननद रानी। कुछ दिन बाद। हे भैया, हम तुमसे कुछ कहा चाहत रहेन। हाँ अम्मा, का कहा चाहत बाटू, कहा भी? हे भैया, हम ई कहा चाहत रहेन कि सरिता के पढ़ाई के साथ साथ अगर घर द्वार कहूँ देखा जाए तो ठीक रही, जैसे उनके पढ़ाई खतम हुए तैसे भैया ला उनके शादी ब्याह कर दिया जाए। बिटिया सज्ञान घर मा अच्छा नाहीं लागत है कि बैठाई रखो। अरे अबही तक के तो राखे हवा कि पढ़त ही हमार बिटिया तब है, और पढ़ाई के बाद ये कही कि पढ़ाई लिखाई कराई भई तब काहे बिटिया के राखे, तो भैया हो कहूँ घर द्वार मिला ही तो देखा करो, अच्छा घर द्वार मिल जाए। अरे अम्मा, तू काहे चिंता करत बाटिउ? हम सरिता खातिर बहुत बढ़िया लड़का देखे बाटेन, उहो लड़का पढ़त लिखत बाटे और हमार बहिनियो पढ़त लिखत बाटी। बस हमार बहिन के पढ़ाई खतम होइ जाए, बस 2-4 महीना बाद हम शादी भी कर देबे अपने बहिन का। अच्छा, अच्छा बेटा, कहाँ देखे हो भैया? ए अम्मा, तू परेशान ना हुआ, पहले सरिता का आवे दियो लौट के इलाहाबाद से नी, तब ओकरे बाद मैं बताई कि कहाँ देखे हन, कहाँ नाहीं देखे हन। सही कहत बाटे हमरे पिंकी के पापा, बहुत अच्छी बात कहो। बहिनी आइ जाए पढ़ के और उनके पढ़ाई भी कंप्लीट होइ जाए, नौकरी चाकरी भी लाग जाए। बहिन बिटिया सज्ञान घर मा रहत ही उ नाहीं ठीक परत है, अपने घरे द्वारे रहे, इज्जत से रहे, कमाए खाए, उही में सबसे बड़ी खुशी है। अरे सब चीज होइ जाए, तोहरे दुनो जनी परेशान ना हुओ। हाँ बच्ची, का हाल चाल है? ठीक है, आवत हियो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, ठीक है बच्ची, तब आओ, और का। अब भैया अम्मा यहीं बैठा बाटे। हाँ, हाँ, यहीं है। ना बतुआबो? अच्छा, अच्छा, ठीक है तब। हाँ, अच्छा, सुबेरे ना आ जाबो? हाँ, हाँ, ठीक है बच्ची, ठीक है, ठीक है। हाँ, के रहा, के रहा वहाँ दुल्हन? हे सासू अम्मा, बच्ची सुबेरे आवत बाटी, और कहत रही कि बच्ची के नौकरी लाग गा बाटे, यहीं तब बतइहैं। सही कहत बाटी हमरे पिंकी के मम्मी, सही कहत हियो। केतना हम खुश बाटे, सुबेरे हमार बिटिया आ जाई। अच्छा चलो, चलो काम आपन आपन निपटा लिया जाए, काल हमार बिटिया सुबेरे आ जाई, काल अपने बिटिया से सारा दिन हम बतुआबे, कहूँ ना जाबे, कौनो काम कराए। आई गए हमार बिटिया, आई गए। हे दुल्हन, हमरे बिटिया के आरती वारती उतारो, हमरे बिटिया के नजर ना लागे। हे अम्मा, हे भौजी, हम बहुत खुश बाटेन। दखिनहा भौजी हमार नौकरी लाग गा बाटे, बहुत अच्छे पोस्ट पहिया हम हन। चलो ठीक है बहिनी, भला तुही पढ़ लिख के ये गौंवा के नाव रोशन करियो। देखो बड़की जीजी, बड़े जने मेहनत मजदूरी कइ के खेत गिरो रख के बड़की जीजी अपन चीज गहना सब बेच डारी ननद के पढ़ाई खरती। आ देखो नौकरी लाग गा, अरे नाव होई नाव, एक पुरवा में नाई, दुई चार पुरवा में यहाँ नाव होई कि चलो भाई गरीब भाई बहिन का तो पढ़ाई लिखाईस। देखत ही भौजी, हम कहत रहन कि हमरो नाव लिखाई दियो, हमहू जाबे सरिता दीदी के साथे पढ़बे, लेकिन हमार बप्पा हमार नाव नाई लिखाइन। कहिन कि अरे नाही, उ जुग जमाना नाई सही बाटे, कहूँ ऊंच नीच होई गवा तो का होई। हमरे शादी ब्याहे खरती एकदम से परेशान रहे, शादी ब्याह कई दिहिन और दुई ठो लड़के हमरे होई गए, घाव पाँव हरदम लाग रहत है। ए बहिनी, अब तो हम अपने ई पिलपिलिया कइहाँ और छनछनहवा कइहाँ जरूर पढ़ाई लिखाइबै। अरे हे बहिनी, जायो ना, सब जनी मुँह मीठा कइ लिहो तब जायो। अतना गरीबी में हम पढ़ाई लिखाई ना, हमार बिटिया आज हमार सबके नाव रोशन कइ दीस ना। उतार लो आरती मैं अपनी ननद का, उतार लो आरती मैं अपनी ननद का, आरती उतारू नजर नाही लागे, आरती उतारू नजर नाही लागे, ननद रानी को मिला नौकरी, ननद रानी को मिला नौकरी। हमरे कनवा कई झुमका बिकाने, हमरे कनवा कई झुमका बिकाने, हमरे ससुर जी कई खेतिया बिकाने, हमरे ससुर जी कई खेतिया बिकाने। बड़ी मेहनत बड़ी ही कड़ी, सफलता के कारण ननदी नौकरी पाइन, ननदी नौकरी पाइन। भाभी तोहारी एहसान नहीं भूलब, भाभी तोहारी एहसान नहीं भूलब। भैया हमार बाटे सबसे महान, भैया हमार बाटे सबसे महान। ई गौआ गिरौआ कई नौआ रोशन, ई गौआ गिरौआ कई नौआ रोशन। सबसे महान बाटे भैया हमार, भाभी ई एहसान नहीं भूलब तहार। अच्छा चलो बिटिया आराम करो, हमार बिटिया थक गई हुई, चलो। एक महीने बाद। एक महीना हमें होई गा आए, और कौनो फोन न तार न हाल न पता। का करी हम, उनका मोबाइलियो स्विच ऑफ बाटे। हम अपना नाई पढ़ाएन, हम अपने भाई भौजाई महतारी से झूठ बोल बोल हम उन्हें पढ़ाएन लिखाएन। अतना पैसा हमार भैया भाभी कर्जा बाटे, और ऊपर से नी खेतो गिरो रख दीन। जानत रहे कि हमार बहिनी पढ़त लिखत बाटी, लेकिन जहिया ई बात पता चली तहिया तो हमार भैया औते ही हमरे लगे फोन तार बंद कइ दीन, कुछ नाई किहिन। कहिन कि अब तू जाओ, अब हम कमाई लेबै तब फिर हम डोली बारात लइके अइबै। अबही डोली ना बारात, हाल ना चाल, का करी हम? ए सरिता बच्ची, सरिता बच्ची! आ तो मारे टेंशन के हमार दिमाग खराब बाटे, अम्मो सरिता बच्ची, सरिता बच्ची लगाए बाटे, इन्हें तो और चैन नाई परत बाटे। का हो अम्मा, का हो? ए बच्ची, ई फराक पहिरे बाटी, फराक निकाल दियो और सूट सलवार पहिन लियो। तुम्हें लड़का वाले देखे आवत बाटे बहिनी। अरे अम्मा, ई का कहत बाटी तू, आय? ई का कहत, लड़का वाले आवत बाटे? हाँ बहिनी, तहार पढ़ाई भी खतम होइगा, नौकरी भी पाई गई बाटे, और तहार उमर है शादी ब्याह करे के, यहाँ तहार शादी ब्याह कर दी बच्ची, हमहू छुट्टी पाई, तहार भैया भौजी टेंशन से मुक्त हो जाए कि चलो बहिन के पढ़ाई लिखाई शादी ब्याह कर दियन, अपने घरे द्वारे रहे लागी बाटे। अब बिटिया सज्ञान घर में रखब अच्छी बात नाई बाटे बिटिया। ए अम्मा, ई कैसन बात करत बाटी? अबे हमें शादी ब्याह कुछ नाई करे के बाटे, और कैसे पूछ के ई रिश्ता नातादारी लगावत बाटी तू? ए बिटिया, तू जिद की कि हमें पढ़ाई करे के, पढ़ाई करे के, तहार भैया मेहनत मजदूरी कई के चीज गहना बेच के हमार पतवा खेत गिरव रख के तहार पढ़ाई लिखाई कराइन, ठीक बाटे? अब तहार शादी ब्याह करे के उमर है बिटिया, तो शादी ब्याह करावा जाई तहार, अभी तहार कहना ना माना जाई हमरे। अरे दादा रे दादा, हमार मुड़वा उड़वा चक्कर आवत बाटे, उड़ा जात बाटे, गोल गोल सब चीज नाचत बाटे, सन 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 सन। अरे दादा रे दादा। अरे बाप रे बाप, बिटिया तुहे का होइगा? अरे ए मटका दुलहिन, मटका दुलहिन, जल्दी से आओ, देखो सरितिया गिर गई चक्कर खाई के। ए बहिनी, बहिनी सरिता, ए बहिनी, उठ। ए दुलहिनिया, जल्दी से आ बहिनी, कहाँ गई दुलहिनिया? अरे ए का होए अम्मा, का चिल्लाती, मुँह बाए काहे खड़ी बाटी हो? अरे दुलहिन, हमरे बिटिया के का होइगा, बेहोश होई गई। अरे ए बहिनी, बहिनी सरिता, बच्ची का होइगा बाटे? ए बच्ची बोला, ई काहे नहीं बोलत ही सरिता? ए सरिता! हे भगवान, हमरे बिटिया का होइगा? बोलत बतवात रही, झूठे कैसे बेहोश होई गए? ए अम्मा, तू परेशान ना हो, रुकी रहा, हम फोनवा लगाइत बाटे, डॉक्टर झटका के पास लगाइत बाटे, डॉक्टर झटका बहुत बढ़िया इलाज करत बाटे, एक झटका में तो बच्ची होश आ जाई। हेलो, हाँ डॉक्टर साहब, आप डॉक्टर झटका बोला जात है? हाँ, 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 पिंकी के मम्मी हम बोलित है। हाँ, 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 वही गाँव, वही गाँव। हाँ, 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 बनवारी दुलहिन हुई। अच्छा। हाँ, हाँ, जौन पच्चू पटरिया पहिया घर नाई बाटे। औ, का नाम बाटे? हाँ, हाँ, छपरा वाला घर हुए। हाँ, जल्दी से आओ, हमार नंद रानी बेहोश होई गई है अचानक में, पता नहीं का होई गया है। जल्दी से आवा जाए डॉक्टर साहब, आपका बहुत बहुत मेहरबानी होई। ए अम्मा, ला बच्ची का खटिया में कौनो मेर वाला रह जाए। आवत है डॉक्टर साहब, फोन करेन बाटे। अरे हमार रानी, तुम्हें का होई गवा? अरे हमार बच्ची हो। अम्मा चुप रहा, नहीं पे गँवा गड़ियो जान पइहें तो आए के भीड़ लगा ले हैं। चुप रहा, जौन मेर कढ़ाए रुआवत हियो। आवते हुई है डॉक्टर। ए डॉक्टर साहब, देखा जाए का होई गवा हमरे ननद रानी कहीं, हाँ? हाँ, हाँ, बस मैं चेक करके बता रहा हूँ, घबराओ मत आप, मुझे लग रहा है कि ये बेहोश हो गई हैं। ओ, ये बात है, तभी इनको चक्कर आ गया है। का बात है डॉक्टर साहब, का बात बाटे? आप चिंता मत करिए, मैं वो बता रहा हूँ ना, थोड़ा धीरज रखिए। का बा डॉक्टर भैया, का बा हमरे बिटिया कहीं, हाँ? अरे, इसमें कोई टेंशन वाली बात नहीं है, आपके घर में प्यारा प्यारा क्यूट सा बेबी आने वाला है, मतलब ये माँ बनने वाली है, इसी की वजह से चक्कर आ गया है। का कहत बाटे डॉक्टर भैया? हमारे घर में खुशी आवे वाला है? कैसन नन्ना मुन्ना बच्चा आवे वाला बाटे? अरे मोरी मैया, ई का हम सुनित है? एके मतलब हमार ननद रानी डॉक्टर साहब माई बने वाली बाटी? हाँ, हाँ, इसमें घबराने की क्या बात है? माँ बनने की खुशी तो सबसे बड़ी खुशी होती है ना एक औरत के लिए। तो आप लोग भी खुशियाँ मनाइए, गांव भर में लड्डू बंटवाइए। अरे, माँ बनना कोई मामूली बात थोड़ी है, बहुत ही नसीब वाले होते हैं जो माँ बनते हैं, जिनके घर में प्यारा प्यारा क्यूट सा बच्चा आता है। अरे दुलहिनी, डॉक्टरवा का कहत बाटे? ई डॉक्टर हुए कि केहू और हुए? अरे दादा रे दादा, ई हम का सुनित है? अरे सासू अम्मा, तनी चुप रहा, डॉक्टर के समनवा चिल्लाओ ना। डॉक्टर का पैसा कौड़ी दे के विदा करी दियो, ओकरे बाद में हम बताई थे सारा मामला का बाटे। अच्छा, मैं चल रहा हूँ बनवारी की दुल्हन, मेरे घर पे मिठाई जरूर भिजवाना, मैं मिठाई का इंतजार करूंगा अपने दुकान पे। हाँ, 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 डॉक्टर साहब, हम अपने पिंकी के पापा के हाथ से नी 1 किलो छेना भिजवा देब। ठीक है, अब आप जाओ, पैसा हम संझा पहुँचवाई देबे। अरे, पैसे की कोई बात नहीं है, मैं तो सिर्फ चेक करके बता ही दिया हूँ, कोई बात नहीं है। जैसे तुम्हारी बेटी वैसे मेरी भी बेटी, तो इसके हस्बैंड को बता देना कि ये माँ बनने वाली है। सासू अम्मा, हम कहत रहन कि बच्ची का ना पठाओ, कौनो लड़कन से बात करत बाटी, वही लड़का के साथे आपन मुंह काला कराइन ही, वही लड़का के साथे। हमार बतिया तू ही सबका बेकार लागत रहा, आज मुड़वा पथवा धइ के रुआवो। अरे मोरी मैया रे, अब हम का करी, कैसे हम आपन मुंह देखाई गौवा गढ़ीवा मैया? अरे दादा रे दादा, इन्हें पढ़ाई लिखाई का भेजे ना भतार काटो कहिया, मारिन हमरे बेटउआ के मोछिया नीचे कई दीहिन। अरे दादा रे, बिन बियाही महतारी बन गई हो। जब तुम्हें सबका कहे ना कि अम्मा ऐसन ऐसन बात है, कौनो लौंडा से बतवात ही घंटा घंटा भर, त हमरे बतुआ कहिया एकदम, एकदम खिलवाड़ समझे रहे हो, खिलवाड़। अरे मोरी मैया रे, हम तो पढ़ाई लिखाई का भेजे ना, सोचत रहेन हमार बिटिया हमार नाव रोशन करी, ई ना जानत रहेन कि इतना बड़ा नाव रोशन करी है। अरे दादा रे, अब हम का करी? अरे मोरी मैया हो, अब सासू अम्मा कहत रहेन कि अम्मा हो ना पढ़ाओ लिखाओ, तब तो कही कि हमरे बिटिया के देखे जा रही, बिटिया के के जरत ही। अब जैसे करनी वैसे भरनी, और का? अरे दुल्हनिया, सभे अपने पूत बिटिया के पढ़ावत लिखावत है, केहू केहू के जेरा नाई हला रहत है। अरे मोरी मैया हो, कैसे गाँव में निकरबे, कैसे सकलिया देखइबे? अरे अम्मा, का भा, काहे तू रोत बाटी चिल्लाए चिल्लाए, का होइगा अम्मा? रुआवे चिल्लाए ना भतार काटा, तब आरती उतारे, तहार आरती उतारे। कहाँ हरामजादा मुँह काला कराई बाटे तू? ए भौजी, का कहत बाटी, हमरे समझ में नाई आवत है। अरे तू बिन बियाही महतारी बने वाली है, महतारी। हरामजादा कुतिया नहीं का, मारी हमरे मर्दे का मोछ नीचा कराई दियो। आय, भाई भौजाई का इज्जत माटी मिलाई दियो, माटी मइहाँ। हरामजादा कहाँ मुँह काला कराई थी, कहाँ कराई थी, तो कहाँ पढ़े लिखे भेजे ना, हाँ? पढ़े लिखे भेजे ना। का हो, का कहत बाटी भौजी? अरे बाप रे बाप, ई का होई गवा हमरे साथे? दलिदरिनिया नहीं का, मारी हमरे बेटा का नाक कटाई दियो, नाक। अतना भतरासी रही, त पहिले नाई बताए पाए रही, मर्दे गई निकसी जात रही तब, हैं? तोहे मर्दे के पठाई दी, तोहे कर्जा काम खेत बाड़ी बेच के पढ़ाई लिखाई के ना, हैं? अतना तोहरे आग लाग रहा जवानी में, हाँ? हे अम्मा, हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ा गलती हो गया अम्मा, माफ कर दियो हमें। जा भतार काटो, मुँह मा मारी हमरे सबके करिखा पोत दियो। हमार मरद शादी बियाह ही अरे रहा बढ़िया लड़का, कहत रहे हमार बहिनी अइहें त उन्हें डोली सजाए के उन्हें विदा करब। भतार काटो, पहिलन डोली सजाई लिहु आपन तू। दलिदरिनिया नहीं के, भतार काटो नहीं के, कुलच्छनिया नहीं के, नंबर नंबर धरे यू, कहाँ का लड़कवा हुआ, ओका बला दहिजरी पूते का, बला ओके मार मार के ओका मुँह थोबड़ा लाल कर दी हम। वही दहिजरी पूते के साथे तू जाओ, जाओ, मना हुए जियो, मना हुए मरो, जाओ वही साथे तू जाओ, समझी कि नहीं? बहुत मर्दासी रही ना, मर्दे गई निकसी जा रही हो, तो जाओ वही मर्दे का सवाद लियो, जब दिन रात तुम्हें कूची तब पता चली। हे भौजी, हमें माफ कर दियो, जब से हम यहाँ आए ने तब से फोनवे नहीं करत है, ना हाल चाल ना कुछ, फोनवे बंद करे बाटे, और सारा रुपया हम उही के पढ़ाई में लगाई दिहन, उहे अच्छी पोस्ट पे यहाँ बाटे, उही के नौकरी लाग बाटे, हम ओका पढ़ावे खातिर अपना नाई पढ़न बाटे, हम तुम्हें सबका बहुत बड़ा धोखा दिहन, धोखा। अरे ओके अता पता बाटे कुछ, जाई रिपोर्ट लिखाई, कुछ तो करे के परी कि ऐसे मुँह करिखा पोत के घूमबाओ। अरे जौन थोड़े बहुत नाव बचा बाटे उहो बोरबे बाटी हमरे सबका है। हाँ, हमें ओके घर मालूम बाटे, चलो हम लेके चली तो बाटे, हमें मालूम बाटे। हे अम्मा का करी, वही हये नाई बाटे, गए बाटे बाजार, और पता नहीं कहाँ मोबाइलिया नाई ले गए बाटे। हम तो कही तो बाटे ना, दखिनैया कहिया बलाई ली, गोटका बहिनी बलाई ली, और उन्हें पराइन काकी बलाई ली, सबका लेके चली। हे दुलहिन, अब हमरे तो कुछ समझ में नाई आवत है, चाहे नीक करो चाहे बेकार करो, अब तू ही कुल कहे बाटे। वही समय तू कहत रही, अगर तहार बतिया मान ली तो आज ई दिन देखे ना पड़त है, ई ना दिन देखे पड़त है। दखिनैया कहिया कम जानत बाटी रे, अब दखिनैया आई, पूरे गौवा मइहाँ बाँट दी, पूरे गौवा मइहाँ। जौन इज्जत बचा बाटे, उहो मट्टी मिल जाई मट्टी मा। हे अम्मा, हम अपने पिंकी के पापा कहिया ना टेंशन नाई दिया चाहित बाटे। इनके बारे में तो खास कही के, इनके बारे में इहे वो टेंशन लेत लेत एकदम से झुराई गए। दिन के दिन, रात के रात उनके नींद नाई पड़त रहा, ना खाना खाए, ना पानी पिए। काहे हमार बहिन पढ़ लिख के एक दिन हमार नाम रोशन करी। आज बहिन पढ़ लिख के इहे नाम रोशन करिस बाटे, इही में नाम रोशन करी नहीं है। और हमार दखिनहा कहा बात कटिहैं नाई और ना गुटका बहिनी कटिहैं। वही सब जनी नीक बाटे, अगर उन्हें सबका डांट देब ना कि हे बहिनी ई बात कहूँ जाई ना चाही, तो ई बात कहूँ जाई ना। ठीक है दुलहिन, जैसे तुम्हें सही लागे तैसे करो, ठीक बाटे। तो वीडियो देखा ले भैया बहिनी लोग, आज के स्टोरी आप लोग का कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। तो दोस्तों, ये पारिवारिक कहानी रहा, परिवार में ऐसे लगा रहत बाटे। तो भैया बहिनी लोग, आपसे रिक्वेस्ट बाटे कि जे भाई बहिन पढ़त बाटी शहर परदेश में ही, ते अपने भाई भौजाई के इज्जत के लाज मतलब बचाए रखे, माटी में ना मिलावे। काहे कि भाई भौजाई बहुत कष्टी, बहुत परेशानी से ननद लोग का पढ़ावत बाटे। तो भैया बहिनी लोग, आप लोग के फर्ज बनत बाटे कि भाई भौजाई के इज्जत के ख्याल रखे, ना कि आशिकी और ई लव वव के चक्कर में पड़े। पढ़ाई मन लगाए करें, अपने माँ बाप के रोशन नाव करें। तो आज की स्टोरी कैसे लाग, आप लोग कमेंट के माध्यम से जरूर बताइएगा और लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिएगा। सालू बहिनी आपके फिर मिली एक नई वीडियो के साथ। बाय बाय दोस्तों, फिर मिलूंगी एक नई वीडियो के साथ। और वीडियो बहुत लंबा हो जाएगा तो आप लोग भी बोर हो जाएंगे देखते देखते। तो दोस्तों, फिर मिलूंगी एक नई स्टोरी के साथ। ये पारिवारिक स्टोरी था। आप लोग को कैसा वीडियो देखना अच्छा लगता है, कमेंट के माध्यम से जरूर बताइएगा। हम आपकी ख्वाहिश जरूर पूरा करेंगे और कोशिश करते